कूटी था हो? खूंटा गाड़े के तई खोदी था, और का करते हैं, देख। खूंटा गड़बे हा? हाँ। तू खूंटा गाड़ा थो दादा? आय? ए, ई बताओ, तू का बालपुर जाए के रहा मुन्नी के, और तू हियाँ अभी खूंटा गाड़ा थो। आखिर गयवा ना बांधी जाए एमा? गयवा ना बांधी जाए? कल हियाँ तूर लिहिस खूंटवा, तब से केहू देखा, केहू देखाई पड़ा कि खूंटा गाड़े के चाही? हमरे नाव यहो लिखा है। तो अभी तक का करत रहो तू? परव तिलक ही दादा, हाँ, बड़ मुन्नी के। और मुन्नी कहिन भैया के पठाई दियो बप्पा। और हियाँ भैया का करे है? भैया के देखो, यही खूंटा गाड़ा था। सुनो, हमार बात सुनो पहले, सुनो। जब तू जानत हो कि तोहरा जिम्मेदारी सब कुछ है हुआँ, बाजार करावे, हाट करावे, सर सामान खरीदे, नेवता हकारी पठवावे, तब तू का करत हई? जब मौकवा लागे तब जाब, तोहरे अकताने हम ना जाए पाई। आय? हमें धर्मपुर जाए के रहा, न धर्मपुर गयन, अबहीं और उनके सुल्तानपुर वाली बड़की बच्ची के? अब हुआँ जाब, जब मौकवा लागे तब जाब, कम से कम कमवा तो देखो। हाँ, ऐसे भाई तू पार साल की हो, जब बलरामपुर में हमरा बहिन के बिटिया के बियाह रहा, ऐन समय पर तू टिकट कटायो, दिल्ली चला गयो, तब तू नहीं पहुँचो। बहराइच में वाह, बहराइच में दादा हमरे छोटके बहनुए के, हुआँ जब वह गवन रहा उनके बहिन के बलाई, कहीं पठाई दियो। आए हो, तू हर जगह ऐसे टारत हो, और जब तू अपना ठान थो, कोई नहीं आवत है, तो मुँह को पार फुलाई बैठा थो। यक्को रोज नहीं कहे, हमरे सढ़ुअनवा बियाह है कि हुआँ चला जाओ। सढ़ुआने जाबो, हुआँ तो जाबे करबो। मेहरारू तो रहूले है तू का, सढ़ुआने जाई है। हुआँ कहीं नहीं कहे हो निकरा मुँह से कि हाँ, हुआँ चला जाओ, वो नाते बात हुआ। नहीं, हम ही कब कहा वही नात बात ना हुआ, लेकिन तो है, सढ़ुआने तो तू महीना भर पर दो दो टक्कर जात हो भैया, वो हमार पूत। जब हमें एक काम करो, संझा तक तैयार होई के, हाँ, अब चले जाओ, काल उनका बाजार कराओ बच्ची के, यह का जान लियो, बालपुर कौनो मुहरख बनाई है, हेर पहुँचो गोंडा, और गोंडा से 8-10 किलोमीटर है। अब दाम लागत है, कुछ दाम दियो। दाम? बालपुर जाए में दाम लागत है, फ्री में नहीं है वो। हे, जवान जहान होइगा, तू आपन रुपयवा का किहे हो? आपन रुपयवा। आलू बोवे भर तब बप्पा रुपया दे। लड़कन के स्कूल में फीस जमा करे को तब बप्पा दिए। आए हो, तू सबे हमका कमाए के रुपया दिया था। सही बतायो। कछुआ में बाझा हो, ढेर कछुआओ ना, नहीं हम चला जाब कहूँ दिल्ली बम्बई, बस देखबो अकेले। दिल्ली बम्बई तू चला जाबो? जायो निकरियो। जौने दिन तू दिल्ली बम्बई खातिर लइके सामान बैग आपन निकरियो, गोड़ तूर डारब तोहर, एका जान लियो, गोड़ तूर डारब। अब बहुत होइगा, बहुत होइगा, एका जान लियो। तू अगुआया है, तोहर मेहरारू हमका अगुआया है। तोहर लड़के बच्चे, तोहरे लड़के का जो घर आऊ, ए भैया, हियाँ आओ, हमका कहा था, बुक, बुक कहा था तोहर लड़के। का है तोहरे सढ़ुआने? बिहवा हो ठना। बिहवा ठना है, तो एक काम करो, तू पहले चले जाओ बच्ची के, ओकरे बाद में समय निकाल के, यक्के तारीख में है का? नहीं, तारीख हम तो अलग अलग है, लेकिन नौवा तो लेके चाहिए हुआ का है। नहीं, नाव लेत है, और रुपया पैसा हमरे लगे नहीं है, बप्पा मांगे ना आ जाओ, नहीं लोटस तोहार मुँह फोड़ डारब, ये का जान लियो। रुपया जो तू सबे धरे हो, कलचियाए, आपन आपन रुपया खर्च करो। तो यह शायद हमरे लगे रुपया नहीं है, रुपया प्रबंध करो। आय? रुपया प्रबंध करो। अच्छा। हाँ, तब हम जाए पाई। हम रुपया प्रबंध करी, हाँ, रुपया तब तू जाबो। हाँ, तो रुपया, हाँ? बिना रुपया का हुआँ चला जाब, मुँह देखावे जाब हुआँ। हाँ। जाब हुआँ खड़ा रहा। तो तुहका खाली जाए तो है, कपड़ा लत्ता पहिरो चला जाओ, नौता लइ लियो और का, नौता लिखा दियो। 1500 कहि दिया है हाँ। कि तू ही खर्च कइ दियो, नहीं हमरे फर्ज बनत ही खर्च करे का। अच्छा। तो रुपया हमरे लगे रहे तब तो खर्च कइ दिया, नहीं के दे रुपया हमें? एक बात बताओ, दे दिया हो, हम दे तो दिया रुपया, लेकिन हमका महीना खान में दे देबो। हाँ, जब हमरे होए कि हर खेती कुछ बिकाए तो दे दियो। हाँ, दे दियो, या का जाने रहे हो, नहीं है। घरे रहे न दियो। हाँ, खोदो खूंटा गाड़ दियो, नहाओ, चले जाओ। ठीक है? हाँ। गहरी निंदिया मा जगायो, दिल दुखायो बालमा, दिल दुखायो बालमा, दिल दुखायो बालमा। गहरी निंदिया मा जगायो, दिल दुखायो बालमा। अरे दादा, ये तो गए, ये तो चला गए, ये तो गए दादा, रुपयवो नाहीं लिहिन। ई रुपयवा धरे जेबवा में बैठा रहि गए, निकल गए। यहका मतलब बच्ची खे नाई गए। आहा, आहा, बच्ची खे गए नाई। ये कहाँ गए? हमका पता करे के पड़ी, हमका पता करे के पड़ी दादा, या कहाँ गए? ए पंकज, पंकज हो, तो हमका ताको। का हो बप्पा? हमका ताको, तोहरे भैया के देखा, ई का करत हो? अरे, टहल करत करत आ जाइत है हम। टहल करत करत तो काहे ऐसे चुनबो? टहल न करियो तू। पहले एक बात बताओ। तो हम ही करी। आय हो, अब ये ऐसा ही तनी भर कोई तिनका टार दिया था तो गिनावे में बाझा हो कि हम ही करी। लड़का बच्चा तोहार खात पियत है, मेहरारू तोहार खात पियत ही, काम ना करिहो। ए, घर पलस्तर करवाई थे काहे खत्ते? तू ही सबे तो रहबो, एक्को दिन हमहू जा पहुड़ा। तो हम ही अकेले पहुड़बा महान। तो मेहरारू बनाई लाऊ, का नाम है? हाँ, पहले एक बात बताऊ, तोरे भैया मोटरसाइकिल पर क्रीम पाउडर लगाए बाहर झाड़ भुर्र दे गए, कहाँ गए? तू जानता ही नहीं हो, ससुराल गए हैं। हाँ? तू ही पठाए हो, हमसे पूछत हो। अरे नहीं पंकज हो, ए, हम उनका कहा रहा बच्ची घर जाए का, हम ही नहीं कहा रहा ससुराल जाओ। सही बताओ, कहाँ गए हैं ससुराल? हाँ, ससुराल गए। आई, आई दादा हो, अरे बाप रे बाप, जेबे में रुपया धरे बैठा रहन, हमसे कही ना कि बप्पा हो, हमका 1000 खान खर्चा दे दियो, और जब आलू बिकाई तब दे देबे। यही चलते हम रुपया धरे रहन दादा, हमसे उनके मेहरुआ उनका सिखाई दी। नहीं, ठीक है, तू दियो, तू नहीं खाली देखत हो। हाँ? देखो, तू देखो, नहीं काहे? बात है रहो जेब में। पंकज, सही बतायो। भिड़ाए हो हमें महान, उनका ससुराल पठा दियो। अरे भैया हो, तू सबे हमार जीव ना खाओ, हम उन्हीं का नाई देत है। तोहरे खंगाई लागत है, तू कहा तो नाई देत है। सही बताओ, दिहन नाई दिहन? अरे कहूँ साल 6 महीने में एक दाई दे दिहो, उहे गिनावत हो रोजे। वो तो रोजे कहूँ हियाँ कहूँ हुआँ पठान रहत हो। अच्छा एक बात बताओ, तू ई जाने होए बतिया सही है, ससुराल गया है? हाँ। आय? हाँ। तो आवे दियो, हे, आवे दियो, तू सब बताई था पंकज, घर में हिलाई ना दियो। कराओ तू पलस्तर, तोहरे साथे तोहार बप्पा है। अब एक बात है, इनका बांट दियो बाबू, इनका बांट दियो दादा, अलग कर दियो, बेहका जान लियो। हाँ, तो बांट दियो। हाँ, बांट दियो। दियो। अब दोनों पानी हम तोहार खूब सेवा करब। हाँ, सेवा करब। अरे, आगू आया हो भाई, अरे सेवा नहीं, करी हो। ए, बांट दियो, उनका बांटब, तो बांटब तू सबका। हाँ, एकदम निकाल के छोड़ब तू का सबका दादा। तनी भर कौनो काम कह दियो कि ई कराए दियो, या कह देनी चले लायक, करे लायक नहीं हो। हाँ। तो ये कुल, यही कुल में भिड़ाए हो, हमारी ई टहल न हुए। ए भैया, सुनी लियो पंकज हो। जहाँ मन हो तहाँ दौड़ाए रहो। उनका दौड़ाए रही थे। मोटरसाइकिल दे दियो, पेट्रोल दे दियो और रुपया दे दियो, चुप्पे चुप्पे। मोटरसाइकिल में ताला लगाइब। हाँ, ताला लगाइब और चाबी धरब अपने लगे। तू डरात था उन्हें। डराई था? हाँ। नहीं, नहीं, उजार दिया है हमका, उजार दिया है, डराई तो नहीं है। सोची था बड़ा चला लड़का है, ये सब संभाले रही है। अगर घर का मेन गेट मजबूत है, बड़ा दरवाजा अगर घर का ठीक ठाक है, तो और कमरा सुरक्षित रही है, ठीक ठाक रही है। दादा मिटाए दिया था, मिटाए दिया था। बांट दियो तब ठिकाए। बांट तो देबे करब, उनका बांटब तो तुहुक बांटब। हाँ, तुहुक बांटब। तब क्या खवाए तुम्हें? क्या खवाए? जब सबका बांट देबो तब। हमरे लगा धन है, 40 बीघा हमरे नामे है, जे करी हमार के पाई, नहीं तो ए, यह का जान लियो, गोदी दिया पटीदारन का।